पूरा दुपहरिया दौड़त दौड़त हालत खराब होइ गई, कस्टमर देखाते ना है को। ले लो फुल्की, मटर, चाउमीन, बर्गर, गड़हा है हो। ले लो भैया गरम गरम फुल्की, बर्गरो है आज, चाउमीनियो है। लाओ तो इधर चाय पी ली भैया, होटल मिल गई सी, तब फिर देखा जाई। भैया, पनो लगावत हो? अच्छा रहा जो तो गुटखा खाए लेबे। साला इसे अन्हेर दिखाई परत कुछ। पता नहीं काहे, अबहिनो से आधा घंटा से कुल अन्हेरे अन्हेर दिखाई परत है। अच्छा, और हो बिगाड़ू? बढ़िया है। अबहीं चीन्ह पाएन यार, दिखाई नहीं पड़ रहा है, कलरो को वही मेरे के। अखिया खोलाए है का हो प्रधान? नहीं, खोलाए ना है, जैसे गर्दा परत है ना, तो का लगाए ली। अच्छा, अच्छा। चक्के रहा थे एकदम पकड़ के। सही है भैया, रंगदारी करो, तोहरे लोग के तो जमाना है। अरे, हमरे सबका प्रधान के कौन जमाना है यार, पैसे कहूँ जुगाड़े नहीं लागत है साला, प्रधानी में कुछ धरा वरा ना आए। हाँ। जौन कुछ मजा पहिले रहा, अब ना आए, अब सब ऑनलाइन सिस्टम होइ गया। तब का करे लड़ जात हो, जब कोनो मजे ना है? अरे, अब वो जैसे बाप दादा लड़त चला आए, तब नाई ठीक परत है, लड़ जाए परत है, बेइज्जती मारी। हाँ? तोहरे सबका मजा है कि अपन ठेला ले लियो, भर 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 दौड़ा रहो, संझा के दिहाड़ी बनाए का तान के सो। तब का करे प्रधान लड़त हो, ठेलवे बनवा लियो, चलाओ ना। नहीं तो जैसे पहले से हमार रहा ना। इहिम चलत चलत मुँहा देखो कस करिया होइ गए, पूरा दुपहरिया दौड़ित है। असल में है, जब तू पहले ही कमाओ नहीं कर रहे हो, तब वो करिए रहे हो। अरे तो इतना करिया ना रहे। हाँ, अब वो दिन भर लिहा ठेला, गाँव गाँव 10 रुपया खातिर दौड़े परत है। नहीं तो हमहू तो गाँव गाँव दौड़ित है, सबके देखो पूरे मौजम चमकाए हन, कहूँ कौनो काम बाकी है? हाथ जोरी प्रधान, कहुआओ ना कुल बात, अब निकरान धंधा पर, और परपंच हम करा नहीं चाहित है तूसे। बस चुपाई माने बैठा रहो। तो मंगाए दो चाहवा ही। मने चाहवा हम मंगाई दी? शर्म नाई लागत है बिरचोदी तोहरे सबका? अरे तो मने गाँव गढ़ी के आदमी हो, पियाए। गाँव गढ़ी खोई तो तू प्रधान हो, तोहे पियावे चाहिए कि मने हम तोहे चाह पियाई दी? मने 5 रुपये कोनो लड़का का दिया तब होका कितना कलहरा भूजा मिर्चा काव काव लगाई तो 5 रुपया पैबा है। अरे तू प्रधान ना समझो, हम आपसी भाईचारा के हिसाब से इहमें तो सभे पियाई खवाई दिया था। और ये तीन बाजी जीते हो, भाईचारा में तो कुछ ना दे दो बिगाड़ू का के लिए, भाईचारा में तो कुछ ले लियो, उठो बाथरूम में ले लियो। नाई बजटिया आवत हो, नाई कौनो फायदा रही। बजटिया कुल ग्राम सभा में आवत है, तोहरे ग्राम सभा में कुल जरी गवा। कौनो बात नहीं भैया, तुमसे वोट के हमें जरूरत रहा थे तो जौन मन कहा जौन कह लियो अनचक पंचा। प्रधान, अब की वोट वोट के सहारा ना राख्यो, एक बात जाने रहो, ऐसा है। वोट तो तुम्हें दिए परी। घर देखे हमार तू? आओ तो देख भाई। हाँ? यह 2 महीना बाद बारिश आवाला। हर घड़ी खटिया डारो रात बिरात। तो पल्ली ले आओ, तान लियो ना ऊपर से। उहे सलाह हुए देबो तू कि पल्ली ले आओ, तान लियो। एक काम करो, बरखा के पहले आयो तो हम तिरपाल देवाई दिया। अपने गाड़ी में खोल लियो तिरपाल, हमें नहीं चाहिए तिरपाल। तुमसे यार बोलब गुनाह है। जाए तो भैया पान पत्ता ना खा, परपंचिया प्रधान आइ गए, आइ पैसा दे दी थे बाद में। का करत है भैया, तो हर घड़ी सोते रहत है पनौती लगाए, बैठ ऐसी। अरे वह गन्नवा पियरा रहे ना, तो पियर भएन तो वह कुछ नींद लागे लाग तो कहन चली बोले जाई। तू छोट हो, बहुत मौका के फायदा उठावत हो, एक बात जाने रहो। का भाई, बेच आयो? बेच आयन, धंधा किहन। हाँ। और आज मन मा बैठा हमरे दूसर चीज। का? ठेला वाला डारेन बेच। बेच डारे? हाँ। 10 रुपया से कमा रहे हो, अब कौ मेर कमा? अरे सुनबो, सोचित है, एक जन से थोड़े कर्जा लिहन है। हाँ। और थोड़े साढ़ू से मांगेन है, और कुल मिलाए के ऑटो रिक्शा ले आई। ये ठीक कहा था। हाँ? तो हम चलेबे लेकिन। सन पाता रहा तो चलेबे, कोनो ठोक पीट देवत मुँह मूत मारा है। अच्छा, तू ही चलाओ। रिक्शा चलाए ले। नहीं। तीन पाही रहा तो एक बित्ता खाल ऊंच परी, तू तो पलट जाई बची रे। तो एक ठो आऊ लगवा दिया भाई। कहाँ हमें लागे एक ठो आऊ? यही कहते तो सन पाता रहा थी। कौनो काम नाई के पेबे, खाली है गन्ना पेर ले, गन्ना काट ले और भैंस खवा ले, बस। फाजिल काम तो नाई के पेबे। और डॉक्टर से पूछा ना, सनपत कोनो दवाइयो नाई आवत है कि तोर दवाई कराई दी, सनपतवा मिट जाए। तब अच्छा, ई घरा बनवाइबो कि नहीं? अब रिक्शा ले आई तो घरा बनवाइबे। हाँ, देखी तो कौनो मेर के, और नाई देखी तो अगर ताल बैठा तो घरे बनवाई लेबे। तो कब तक आइबो? जाइत है हम, हले ही पैसा का धैले। हाँ। ई 50,000 है। हाँ। और जाइत है साढ़ू से कुछ लइके, कहे रहन उनसे, और वहू पैसा लाइत है और बची जौन फाइनेंस कराइ देबे। हाँ। और रिक्शवा लेबे हम। ठीक है। 10 रुपया कमाब नाई, तो ई बरखो से पहले सोचना घरा बनवाइ ली। घरे रहो, जाइत है हम। ठीक है। हाँ। तब वो भेलिया हम बेच देबे कि रखे रहबे अभी? जस मन कही जस किहो, भेलिया वालिया के बारे में नाहीं जानित है हम। ठीक है। प्रधान भैया नमस्कार। नमस्कार, नमस्कार। यार कैसे भैया? अरे अब ऐसे जात रहे, थोड़े काम रह गए इनके यहाँ, तो हम कहला तनी भर भेटाइ ली, बहुत दिन हो गया, अइबो नाहीं किहन ऐसी। नहीं, नहीं, बहुत अच्छा किहो भैया, ऐसे चला आए हो। हाँ। बहुत खुशनसीब हन हम कि आज हमरे घरे प्रधान जी चला आए। नहीं, नहीं, सही बात है। अरे तोहरे सबके भाई पहले के हमें बहुत एहसान है हमरे ऊपर। अरे भैया, बाप दादा से आपे कहूँ वोटवा दिया चलावा गए। गरम बहुत लागत है, ई टीनों पर में रहाइश होते तोहरे गर्मी में। अब नाई है भैया, अब कौनो मेरी हिम दिन काटा जात है, का करी? अच्छा, अच्छा। कौनो व्यवस्था करा देते भैया तो बहुत ठीक रहा। अरे तो तोहरे भैया कमात ना आए है, रखे है कुल, चलावत है दिन भर उ, अरे ठेला लिहा दौड़ा रहत है, चाट फुल्की बेचत है। बेच दीन भैया। बेच दी? तब का हो? तब कैसे हो कमाई धमाई? अब देखो कौनो व्यवस्था करा जी, हम उहे रस वस निकाली थे गन्ना के। नहीं, नहीं, कौनो बेर कह के का फिट कर लियो। अरे तब नाई है पैसा बाबू। तो पैसा ना तो एको जबान हमसे मिले हो, कहो, कहियो, कुछ कहो घर द्वार के बारे में यहाँ बातचीत की हो। कौनो हुए जुगाड़ तो कह दियो। नहीं, जुगाड़ काहे ना रे, तो जुगाड़ का है? वो तो सरकार जुगाड़ किया, हमरे जुगाड़ करे जुगाड़ ना हुई भैया। लेकिन तू ही सबका तो कुल करे धरे के रहत है। हाँ, हाँ, रहत है जुगाड़, करवा दिया। बताओ भैया। जैसे चार ठो कॉलोनी आवा। हाँ। तो तीन ठो तो दे दिहन। अच्छा। अब एक ठो बचा रहा, तो वह उनके यहाँ जात रहन बगलिया, उनके का नाम है, वर्मा जी हुआ। अच्छा, हो उनके घिराऊ यहाँ। हाँ, उन्हें यहाँ जात रहन, तो उन्हीं का जाई भाई दे दी। कैसे में कुछ स्कीम है। कैसी स्कीम है भैया? स्कीम यस है ना कि जैसे भाई पहले का जमाना रहे ना, अधिकारी नवा नवा आई गए, तो पैसा कुछ पहले दिए के परत है। कितना लागत है? अरे 50,000 दे दियो। हाँ। ओकरे बाद जब आई, काम हो जाई, हाँ। तो हो सकत है जहाँ तक हो पचासों में की कुछ वापस आ जाई। जैसे हम दे दी लागे तो हमार हो जाई कमो। अब जे पहले दी जेही खोई, लेकिन अब कैसे करवाई दी, वो उनसे वर्मा जी से कह दिहन। नाहीं भैया, हमार करवाए दियो बाबू, देखत हो कौनो मेर यार, हाँ? कौनो मेर दिन कटत है, वहाँ का सोच लियो। अब पैसवा दियो तो कौनो मेर उन्हें टरकाई दियो बाबू, काहे से कि उनका अगली बार देख लियो, तहर ज्यादा अपार दिखात है हमें। हलो, ले लियो पैसवा। अब भाई ये हमार भैया ई कितना है हो? ई ठेलिया बेच के हमें दे के गए हैं। अच्छा, अच्छा, तब ना हो तो चक्कर फोन मिला पूछ लियो, नहीं कुछ कहे वहाँ तू है। कुछ ना कहिए। हाँ। अरे वो नहीं मालिक है, हम नहीं मालिक हुई। अरे अब घरा बन जाई तो खुश हो ही जाई। तब का हो? वही कहती परेशान हो तोहरे सब। बस दिन रात एक करे डारा जाते, कौनो में अब तोहरे जौन है ना भैया। हाँ। टेंशन ना लियो, एक उजार बहाई दियो यही लागी। और हम करवाई। तो भैया का उजार दे तो यही लागे से। हाँ, एक उजार बरसतवा आवत है, बरसतवा से पहले करवा दियो हमार भैया। अरे भैया, बरसतवा बहुत दूर है। हाँ। 4 दिन का मौका दियो, ईटा गिरे लागी बाबू। ठीक है हमार भैया। ठीक है, हाँ, हम चली तब जाए, तब उनके यहाँ ना जाब, लौट जाए घरे। ठीक है, ठीक है। ठीक, ठीक। तो लागत है घर बन जाई प्रधान से। का करत ही भैया ऐसे? मुंह धो रहे हैं भैया। चलो उठो, धोए भैया। हाँ। पैसवा ले आए हैं हम। हाँ। तो सोचित है कि पहले का करी, घरा बनवाए ली कि अटौआ ले आई? प्रधान आए रहा अपने घरा। कौन प्रधान? अरे बिलान दास प्रधान और के। तो आए रहा तो का भे? तो वे कह रहे कि तहार घरा बनवाए दी, कॉलोनी आवा है और कुछ पैसा लागल रहा। तो होकरे चक्कर में रहबो, होके बाप रहे 3 साल प्रधान और अपना दुई बाजी प्रधान होई गए। कई घर बनवाए दी? अरे बतिया तो सुनबो पूरा। हाँ। गाँव में चार पांच जन के बना है और कहिन कि पहले पैसा लागत है और जौन तू ठेलिया बेच के हमें पैसा दे गया 50,000, हम का उन्हें दे दिया। अरे हम जात जब घटो मर जाबो साले, होका के कहाँ रह दिए का पैसा? मने साले इतना मेहनत का पैसा ला ना ठेला ठेली बेच के कि रिक्शा ले चाहे घर बनवा ले, होका काहे दे दियो? तब का करी? कब दिया सारे? अब्बे ही दिया ना। अरे तब के कहा रहा साले, हमरे पास फोन है, तुहे फोन करे चाही कि भैया दे दी कि ना दी, वैसे अपने मन के तू दे दियो। तोहर दादा कमाई दिहिन ना? दादा नाई दिहिन ना, तू ही दिहो रहा। तब काहे दे दियो? अब फोनवा कही तब तू कहते हो ना दियो। तब हम नाई जानी थे कि वो हतना परपंचिया प्रधान है, होका तू 50,000 दे दियो, साले भसो पैबो। घरा नाई बनवाई दी। अरे, ये पहले पैसा लेके तब कॉलोनी पावत है, आवत है तब जौन 10-5 हजार लिए खोत है, लियत है सार। रहबा तो ऐसे पंच द्वारा है, ई सार हमेशा सनपाता रहता है, नाहके हमरे, हमार भाई बन के पैदा होइगा सार, ई मिटावे में लाग है। अब घर नहीं बनी, अब बनवाओ घर साले। घिराऊ के आए रहा हुआ। अरे घिराऊ चोटी, चल सारे ओका हियरी। साला हम दिमाग अब से ठक कहाँ जाई, का करी, कुछ समझ में ना आवत बाटे। तो मिस्त्री ऊपर से नहीं पेले हैं, पैसा दियो, पैसा दियो, वैसे सामान खटत बाटे, का करी? अरे प्रधान जी, जय राम। जय राम भैया, जय राम। और है ब्लड प्रेशर का हाल? हाल का बताई प्रधान जी, बहुत बेकार है हमारे यार। लेकिन एक चीज माने के परी भाई। का? मियन चौराहे पर लम्बा चौड़ा घर तो तोहरे ही बनत है। अरे घर का घंटा बनत है यार। मने अब का बाकी रह गए? कुल व्यवस्था के, लेकिन सारे की 1 लाख रुपया घट गवा यार। अब देवाल जोराई कि छत लदाई, को समझ में ना आवत बाटे हमरे। अरे तो 1 लाख तोहरे लिए का, को रिश्तेदारी में मांग लियो। अरे भैया, रिश्तेदारी में दू जन से लेके तो उतना काम करवाएन है। हाँ। अब जोड़े गांठे कहूँ 60,000 हमरे लगे परा बाटे, 50-60 हजार। अच्छा, अब वो तने थोड़ो काम है, सामान का 1 लाख का ऑर्डर दे ना दुकनिया पे यहाँ। वो कहता पहले जौन पुरान पैसा ओका जमा करबो तब माल भेजवाई। तो भाई लिया भाई। तब अब हम सोची थे ना, हम घर के चक्कर में फंस गए यार, कौनो बिजनेस कैले हो तो अच्छा पैसा कमाई थे। अब वैसे तो हमार खास आदमी हो। अरे प्रधान जी, खास तो होबे के, लेकिन अब इतना थोड़ो कि हमार मदद करी कि हाँ चलो 1 लाख 1.5 लाख दे दिया। है हमरे लगे जुगाड़ है हो, हमरे रहत में तार छत ना लदिया। बे, का बात करत हो? सही बताई। अरे लद जा तो ठीक रहने, हमार नाक कट गई भाई यार, गौवा वाले वैसे हंसत रहे कि ये सार घर बनवाता, घर बनवाता, अब और सारे मजा लियत बाटे हमार। असल में जाना ना है। हाँ। स्कीम आवा। स्कीम? हाँ। ई कौन स्कीम के हो? कॉलोनी कौन स्कीम हुए? मतलब कॉलोनी के नवा स्कीम आवा है, आवा तो उहे कॉलोनी है, लेकिन हमरे का स्कीम बनायन। अच्छा, अच्छा, अपने मन से मतलब सेट बनाए हो कर। सेट बनाए हैं। अच्छा, तो कौन मेरे के स्कीम है वो? तो वो स्कीम ये है मेरे भैया ना। हाँ, हाँ। 50,000 रुपया पहले दिए परी। अच्छा। और ओकरे बाद तहार कॉलोनी पास हो जाई। हाँ। और बाकी सब सिस्टम हम देख लिया। ना तो सर, कॉलोनी जब पास हुई प्रधान जी, हाँ। तो छोटे भरे तो पास हुई। नहीं यार। हाँ। तोहरे खाता में पैसवा आ जाई। हाँ, हाँ। तू अपन छत लदवाओ ना, हम रिपोर्ट लगा देब कि बन गवा। बस, बस, हम जाना रहन कि प्रधान जी से अगर बतइबई, तो कोनो न कोनो मदद हमार जरूर करिहैं। तब इहे मदतिया करब तहार। तो कितना दिए परी हमें? अब 50,000 पहले दिए परी। 50,000? हाँ। 50,000, 60 हमरे लगे रुपया है, हम दे दी कहूँ कॉलोनी ना पास हुए तब। अरे यार, गारंटी ली थे भैया, मेरे पास के, तो 50 हमें दे देबो। हाँ, हाँ। और एक 20-30 पास हो जाई। हाँ। बस दोनों मिलकर 1 लखवा घटत हो जाई। काम ओके, तुहसे हम कोनो कमीशन ना ले भैया, वो 50,000 जो हाँ, लागी। बस, बस, समझ गए, समझ गए। जैसे 50,000 देहन, हाँ। तो 1,20,000 तक हमार पास हुए बजट। पास हो जाई। बस हमारे 1 लाख के घटता रहा, वो 20,000 फजला हो जाई हमार। और जौन तू 50 देबो, हाँ, हाँ। ओहो में तुहे वापस होई, कुछ अधिकारी लोग का खर्चा बर्चा देई। मने समझ गए हम, ये लिए 50,000 पहले ये ले लिए थोबो, कि जैसे सबका पहले खवावे पिए के परत होई ना, सिक्योरिटी, तब विश्वास हो जाए। हाँ, बस, नहीं तो ठीक है, 50,000 यह दिन नगद दे लियो हमसे। हाँ, दे दियो। लेकिन प्रधान जी, कमो हमार बरखो पहले हो जाए के चाहिए। परसों कहा यार, करवाई दे, हम अपने परसों? हम अपने लग से दे दे, पास हुआ करी, लो पैसा। अरे तब ठीक है प्रधान जी, हम तो कहीं बरखवा पार हो जाई, गिन लियो चाहे थूक लगाई के। कुछ होना है गिन, चाहे 1000-500 कम अरे बाबा, लेकिन थोड़ा जल्दी करवाओ। करवाए दिया, बहुत तो एकदम निश्चिंत रहो। हाँ, तब ठीक है। अरे हाँ। तहार जहाँ बात हो तो जान लो निश्चिंत है एकदम। अरे यार। वो हो ही गया यार, एकदम क्लियर है यार। साले गाँव वाले मजा ले रहे सार, घर जोड़ेंगे। आप बताए थे 5 दिन तब पता चली हुई लाएगी। चलो इज्जत से हमार बताए दियो कहाँ मिली है प्रधान, नहीं मारब खपरा आँख निकल आई तोहार। हम नहीं जाने थे भैया। तब का करे पैसा दिहो रहा, नहीं जाने रहा साले, को जवान पूछे रहा। चलो ही घामे घामे ठेला दौड़ा रहे ना, बोका चली प्रधान हेरी। तू साले कम बवाली ना हो। ए बिगाड़ू। हे भैया, ब्लड प्रेशर रिसियाओ। ई काहे का मारा लेके जात हो? इतना बड़ा बेजा काम किहिस हमार भाई कि अब का बताई, दुनिया में समाही भरे के नाई। घर फूंक दीसी का? घर नाई फूंक दीसी। हाँ। ई बताओ भैया, हम ठेला चलावत रहन। हाँ, वो तो चलौते रहमू देखे। और ठेला बेच डारन। अच्छा, अच्छा। सोचन कि ऑटो रिक्शा ले आई। हाँ। और घर देखत हो हमार, अरे तीन टप्पर धरे हन। तो जाने तो वही कोनो तो किहन है। यक्को जबान तू ना बोले, यक्को जबान ना बोले। पहले बता सका। हरामी साला। हाँ, बता बिगाड़ू भैया। अब कौनो मेर पैसा इकट्ठा किहन, अच्छा। 50,000 इन्हें दई के, हाँ, और चला गयन सढ़ुआने। हाँ। हम कहन जाई कुछ पैसा साढ़ू से ले आई। अच्छा। और हियाँ ये सार हम लौट के आयन, होका बिलान दसवा प्रधनवा 50,000 दे दिन के, यानी कौन कॉलोनी की स्कीम लावा रहा भाई? कॉलोनी की स्कीम? हाँ। अच्छा। वही सारे खेरी थे तो महीने वैसे। नाहीं, प्रधान लेकिन बेईमान मनई नाहीं, बहुत सही मनई है। ब्लड प्रेशर हाथ जोड़ दी, तू चुप रहो। होकरे खिलाफ एको बात अगर तू बड़ोती बोल दी हो, तो फिर बोलचाल बंदे हो जाए। यार, उनके इतना नीक प्रधान कहाँ तू हेरे पाइबो यार? कवन नीक? मने इतना सरियारी प्रधान है बेचारा कि घर घर जाए जाए पूछ के समस्या तो ओकर समाधान करत बाटे। हाँ, हाँ। कवन समाधान की? 50,000 भाई हमसे लेके कॉलोनी पास करावे करती। तू तो लेके आए। और का? और हमार परसों पास हो जाए क्लियर एकदम गारंटी के साथ। हम जाओ बैठो, वही घरा बैठ के अगोरो। 50,000 लेके गए, ई बताओ हम्मे। हाँ। कि जब स्कीम, यहू मेर कौनो स्कीम होत है, जब कॉलोनी पास होइ जात है, हाँ, हाँ। आइ जात है खाता में रुपया, हाँ। तब जौन 10-5 हजार लेके होत है, जौन प्रधान लियत है। ओ तेरी सारे के, एकरे मतलब चूतिया बनाए गा हमें। चूतिया नहीं, तू हो बिल्कुल चतबैधा। तुहें का जाए का है, तू हो दे दियो, बगैर पूछा जाँचे कोई। अरे भैया, मीठ मीठ बात बोलिस तो हम विश्वास करके दे जाने। अरे वो बहुत जालिया प्रधान है, ओकरे बाप दादा से हम जानित है कितना जालिया है। तू एक काम कर। यक्को ग्राम सभा में को घर बनवाइस आज तक? नहीं बना तो केहू नहीं। तब कैसे तोहार हमार बनवाई दी? अब तो बनवाई। अरे सार, तो वही तोहरे समझ में ना आता। मार सारे का, हम कुछ ना बोला, मारो जितना मार पाओ, और मारो सारे का। सार तो है भैया। भैया, भैया क्या करा है? भैया कौन भेजा है साले? हरामी। चल सार, बताओ, चल, बताओ, बताओ, हरामी। हेलो, हाँ भैया, अरे 1 लाख के व्यवस्था होइ गवा है और करवाए दिया, बहुत जल्दी करवाए दीत है ना। हाँ तो पहुँच गवा, चक्का लइके लड़कवा पहुँचा। चलो ठीक है, ठीक है तब और का। हाँ, कौनो दिक्कत बकचोदी किहाँ है। का हो, बकचोदी का करत हो? बकचोदी का करित है? हाँ। ये बताओ प्रधान, तू हमरे भइवा से काहे 50,000 रुपया ले आए? तोहरे भइवा 50,000? हाँ। उनका गर्ज रहा था 50,000। बैठो, ऐसे हो, ब्लड प्रेशर भागे ना पावे। अरे भागे ना पावे कि कहूँ को समझे हो? वो बता दिया ऐसा प्रधान। चटाव ना प्रधान, सारे मुँह मत मारा। तोहरे मुँह हम मत मारा। हरामी हो, घर के हुआ वो। चुप रहा यार, चुप रहा, झगड़ा ना करो। वो प्रधान जी ना, हमार पैसा वापस दे दियो, हम घर नाहीं बनवाई। नहीं तो पैसा आप कहाँ जब दे दियो, अधिकारी लोग का पैसा दे दिन, कैसे वापस हो जाए? अरे 1 घंटे में कहा तू दे देबो अधिकारी पैसा? बिहान जुरते ट्रांसफर कर दी था, हमें देर नहीं लागे। हमार पैसा तो हमें कॉलोनी वालों नहीं ले बाटे हमार। क्या पैसा? 50,000 तो हमार दिहन बाटे। 50,000 दियो रहा तो काम से दियो रहा, काम करवाए दियो, हम पैसा वापस नहीं दे पाई। क्यों? हुनके दियो और चाहे ना दियो, अगर या हिनके पैसा नाहीं घुमैबो, तो हिनके हम जान ले लिया। तू जान ले ले, चाहे काट के गटैया बहाई दियो, हम नाहीं कुछ जानी। दे दो प्रधान, नहीं तो मारी नहीं बहुत हम। मांगे गए ना तुमसे हम पैसा, अपने गर्जी दियो रहा। तो तू हमरे लगा तो आए रहे हो, हमार तो दियो। तो तोहरे सबका कवन जरूरी रहा 50,000 दे? भाई हम तो बताएं तो लबलबाए हमें दे दियो, दे दियो। अब हम दे नाहीं तो कॉलोनी हमें नाहीं चाही, हमें पैसा दे दियो भैया हमार। नाहीं भैया, वो कॉलोनी ही मिली, काहे से हम दे दिहन पैसा अधिकारी लोग का, मांग लेबो, कहा नंबर दे दी, जाओ मांग के दिखाई दियो हिम्मत, तो मारा जाबो चार तमाचा हुआ, बलकवा। तो ई कवन तू स्कीम लेके आ रहा है, ये मेरे कहाँ दुनिया में होत है? हुआ था, हम नवा लगायन है, 50 जन का दे दिहन पूरे इलाका में मौज का। नाहीं तो तू लगाए अपन अपने घरे भैया, हमरे दो जन का 50-50 हजार वापस। पैसा भाई, पैसा तो नाहीं दे पाए, चाहे यह काने सुनो, चाहे वह काने। पैसा का करो जरूरत है तू हम यार? कौनो सारन से पैसा मांगे नाहीं गए ना। ए प्रधान, सारे फारे ना कहना, लेटाई मुंह मत मारे, बात जाने रहे हो। तमाचा दिए ये बस बताओ सर, बेइज्जत हो जाओ। पैसा लेके हमरे सबके सारे फारे का बतू? तब? कितना बड़ा तू मन का करे अपने तार भाई दे दिस? का करे दिया? का करे दिया? सारे कहा थे कि तू का करे दिया? इहो सार हमें तई का बेइज्जत करवाओ थे, सार का करे दिया? अरे जब ये सब सरपंच। देखा यार, हमारा खिया फोड़ दो यार। मांग सारे पैसा मांग। लाओ। पैसा मांग। मारे भी तमाचा मुफ्त मरबो, पैसा तो भैया चाहे इनका पैसा दो, चाहे ना हमार दो यार। जब अधिकारी दे दे तो का करी? ना तो अधिकारी से मांग का सीधी सी बात। अरे पहले हमें मांगे देते, का लबर लबर कहे रे? अरे तो भाई हमरा तो पैसा हो यार। हमसे पूछ के दियो रहा। एक तो ससुराल वाले ही फोन पे ले है सारे, कचा हिन जीव के किया, ही आई खाट वो काल वाली बात करो, का ससुराल? अरे मंगबे सारे की गटैया के पकड़ लिए? पैसा मांग। भैया, दे दियो। तोसे मांगे गए ना। मांगे नहीं गए रहे। उधार लिहा रहे। नहीं। तब? तो पैसा हमारा दे दियो, जौन दिहन ना। तो पैसा जब अधिकारी कही थे बीच चक्कर दे दिहन, और हम ना दियो तो ना दियो, जे का करे दियो रहा। हम कुछ नहीं जानी थे, जेका जौन जाओ करे तो कही दियो। हमार पैसा दियो। ए प्रधान। अब तू ना दियो रहा, तू तो हमसे ज्यादा लबर लबर करो ना। पैसा क्या कमाओ रहा? तोहर बाप कमाए धरे हम रहे। जेकरे हाथे लेना उनसे बात। मांग सारे तय। लावो भैया। तो कहाँ दे दी भैया, जौन कमवा कहना करवा दिया तू है। हमें घर ना बनवाओ। इनके बकचोदी में हमार ना भुला जो हमार। यार चुप रहो, चुप पे रहो तू। ये बात जाने रहो। तो पहले तू ले लो, फिर हम ली थे। मांगो। कहाँ दे दी जब दयान अधिकारी का? यार जब ये तो तू अगर ना देबो प्रधान तो आज मारा जाबो। मारा जाबो? हाँ, मारा जाबो। अरे तो तू अब जान जाबो यही। का जान जाबे? तू ना हमें पैसा दिहा रहे हो। हमार भाई दिहा रहा। तो भाई दे रहा तो जाओ भाई मांगो। भाई मांगी? तब? तब तू है दिहे थी, के का दिहा रहा? ये नहीं दिया ना। तब मांगती ना सारे, काहे नहीं मांगत? लाओ भैया। साले ते कतका कहते पैसा दिए। सार भीख मांगे थे, टर्राई मांगो। ऐसा देख रहा था भैया, भैया, भैया कह रहा था, देख रहा था, मांग सारे। पैसा दे दियो भैया। पैसा भैया दिहो रहा काम का, काम हो जाई, तहार पैसा ना मिल पाई, काहे से पैसा ससुरारी भेज देना है हम। तोहार ससुरार है, तोहार ससुरार देखा। तू ससुरार सर, प्रधान के ऊपर हाथ उठाई। हमरा सबका पैसा प्रधान के ऊपर ससुरार वो करे हो प्रधान। ई प्रधान। अब तोहार खैर ना आई है, मार हो जाई। ये मार ले, ले, सर, मार के रख दिया। तू सार हमें का मार। हाँ, हमें का मार। हमें का मार यार, सार। अरे हम मैं मार पाइबो तोहरे। यही नक लगाए हैं सार। हम्मे मार पे, अपने भाई के मार पाँव से सार। फेंका मार सारे के। रुका, हम का रहा पुलिस बुलाई। का करी पुलिस? रुका, बताई था का तू आए हो प्रधान के ऊपर हाथ उठाए हो, रुका रहा। जाए बिगाड़ू भाई, हम चली था ना, हमें बहुत ज्यादा काम है। हेलो। फाड़ के पुलिस सुन के। नहीं, हमार फाड़ नहीं, हम मजबूर लाग। ऐसा है साहब, ये मिला हुआ बिगड़ुआ सार हरामी है, बौराई का बाप। सारे। आवा, हमरे ऊपर हाथ उठाई दिस, ले जाओ तो मारो ही थानो 20 लाठी तब बताई। आवत ही। यह का बच्चे तो रोक लागे। एका लागे सारे। कहूँ ले के पुलिस मारी, तब मारी डालो साले। और पैसा ले लियो तो घरे आ गए मोहम्मद मार। हम तो सुने हैं ना कि अगर प्रधान मार तो मार दो तो सीधे फांसी की सजा होते, निकल लो भाई। बे? हाँ। भाग सारे, तब बेइज्जत करा रे, भाग, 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 भाग। पैसा दे दो भैया। अरे माँ, भाग, भाग, भाग। दे दो। पैसा ले है सार, हरामी साले। हाँ?